हंसे, जो हंसे ओकर घर बसे, और जेकर घर बसे पूछो फिर कब हंसे। अगर मोहब्बत है तो खुल के इजहार कर। तेरा कुछ नहीं हो सकता, तू जा अपना काम कर। और सरकटा, तू कब आया हो परदेस से? पहिले तो तू ई जान ले कि हमार नाम सरकटा नहीं, संकठा है। हाँ, हाँ, वही संकठा है। और बतावा भैया, का हाल चाल है? हाल चाल बहुते बेहाल हो भैया बनवारी। काहे, का होइ गया भाई? परदेस से आए हो, मजा ही मजा ले, रुपया लेके आए हो। बनवारी भैया, का बताई, हमार मेहरारू हमार कहना नहीं मानत बा। कौनो उपाय होय तो बतावा। ए भैया संकठा, तोहका कोटि कोटि प्रणाम, नमस्ते, पाए लागो। कम से कम हमका तू एह लाए तो समझा। स्वर्ग में बैठे हमारे आजा बाबा पुरखन सब तरि गए होई ई बात के। कम से कम बनवारी केहू के कामे तो आयन, केहू कामे तो समझेस। ई का कहत है भैया बनवारी? ठीक है कहत है भैया संकठा, जवन तू बतिया कहत है, तोहरे नहीं, केहू के मेहरारू बात नहीं सुनतीन। अच्छा। वैसे भगवान बहुत अच्छा चीज बनायन, बहुते खूबसूरत, बहुते लाजवाब, एकदम नीक। लेकिन एक ही गलती कई देहन, एक छोटी सी चीज दे देहन, कैंची जैसन जबान, जवन लप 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 चलत है, दुनिया के हर चीज काट देत है, कुल सत्यानाश कई देहन। बिल्कुल सही कहत बनवारी भैया, एकदम परफेक्ट। अब परदेस से आए हा तो ढेर के अंग्रेजी गचर गचर मत कर हमरे सामने। हाँ, हम गाँव के मनई हई, गाँव के भाषा बोला। ठीक बा। एक बतिया नहीं समझ पाया? का हो भैया बनवारी, बतावा। जब तक बियाहवा नाहीं भा रहत है, जवन कहबा सुनाई ना परी। अब बियाहवा होते ही मान आहूजा कंपनी के होम थिएटर होइ जात है, डीजे, समझा? एकदम कनवा फाड़ देत हैं बम्पर आवाज में हो। बनवारी भैया, कनवा तो रोज फाटत बा। कनवा के सथवा और कुछ तो नहीं फाटा? काव? जाए दे, तू ना समझ पउबे, गाँव में रहा कुछ दिन, समझ जाबे। सही कहे बनवारी भैया, मने हम परसों बम्बई से कमाए के आए, अउते मान कहन हमार मूड़ पिरात बा, घरे काम कइ दियो। घरवा काम किहा? बनवारी भैया, कहन हमार मूड़ पिरात बा, काम कइ दे, तो करे के पड़ा। हम का सोचे कि अबहीं डॉक्टर खिया जाब तो 500 रुपया खर्चा होइ जाई, लियाओ 500 रुपया बचाई लेई, तो सब खाना दाना बनाए, झाड़ू पोछा लगाए, साफ सफाई कइ के सब निपटा लिहा। हम सोचा कि 500 रुपया बच गवा। तो फिर का भवा? भवा का, लगिन चिल्लाए, कहत ही यही मेर झाड़ू पोछा कहीं नहीं पहुँचे, पता नहीं कैसे तू ऑफिस में काम करत होबे, आ जहाँ रहत रूमे पे साफ सफाई कैसे करत होबे, पता नहीं कैसे परदेस में इतना दिन टिका हा अकेले। माने तोहरे ऊपर शक करत यहाँ। ई का बात है बनवारी भैया? उनकर कहइ के मतलब यही है कि तू परदेस में अकेले कैसे करता है, झाड़ू पोछा कहीं नहीं पहुँचा, कौनो मेहरारू तो नहीं रखे है? ए बनवारी भैया, हम नरक में चला जाई अगर ऐसे काम करी त। उ तो जाबे करबे, करा चाहे जिन करा, नरकवा तो हइये भी तोहरे लिए यहीं। सुना संकटा भैया, ई सब तोहरे न बस के बा, इहू करा परदेसव करा। हम तो एक काम नहीं करी, जवन कही तो तवन ऑर्डर फॉलो होत है। एक बार कह दिया चाय बनाओ तो तुरंत चाय बना के आवत है, साथ में चिप्स के पैकेट, पकौड़ी, सब कुछ आ जात है। तब तो बनवारी भैया बड़े मजे में होबे। तबो तो सुखाए के कांटा हो जाता है, हमका तो नहीं लागत। अरे यार, गाँव में रहे के मतलब थोड़ी आए के बैठे बैठे खा मोटाइन जा। परदेस वाले मोटात हैं, गाँव के माटी है अलग ही, हवा बयार लागत रहत है, सब शुद्ध रहत है। झिनकू के बप्पा, आवा चाय बनावे के बा। मने बनौते ना चाय, का हम तोरे भगोनवा में ओलरा है का? तोहका बनावे का है, हमार मूड़ पिरात बा। और हमार देह पिरात बा। का भवा तोहरे देही में? का भाई तोहरे मूड़े में? सही में पिरात बा। हमारा तो सही में पिरात बा। बनवारी भैया, हम तो कही थी चाय बनावे का है, तो चहिया बनाए ले, नहीं बाद में पकौड़ियो बनावे के पड़ी। हम जाइत ह, 10 मिनट में बन के आई जाए चाही। बनवारी भैया, तोहार हाल तो हमरे से ज्यादा खस्ता है। भौजी सुनत कम, सुनावत ज्यादा है। आत्मा जुड़ाई गई ना तोहार, कलेजे के ठंडक मिल गई ना तोहरे, होई गया संतुष्ट? हाँ, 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 आज पता चली गई। तोहार वाली तोहार इज्जत नहीं करत, हमार वाली हमार इज्जत नहीं करत। हाँ, वो इज्जत काहे का करई? वो माई बाप छोड़ेस तो सास ससुर मिलेन, भाई छोड़ेस तो देवर मिलेन, बहिन छोड़ेस तो ननद मिलेन। ऐसा कवन चीज छोड़ेस कि जवन तू मिला, जवन तोहार इज्जत करे? ऐसा तो कौनो चीज नहीं बचा। तो सुन ले, जवन चीज फोकट में मिला रहत है, फ्री में, ओकर कौनो इज्जत नहीं रहत, चाहे जहाँ लतियावा जाए, फेंकी पबारी रहत है उ चीज, अगवारे, पिछवारे, दहिने, बाएं, खटिया के नीचे। सही कहे भैया, धै मर्दवा, तू है गंवार, तू है भट्टा गंवार। सही कहे भैया, होशियार होइत बियाह करित। हाँ, अब आए ना ऊँट पहाड़ के नीचे, मान गया ना बनवारी भैया कि हम सबसे बड़ा होशियार है गाँव में, एक मारा बियाह नहीं करे। तोहरे लोग के झमेला से बच गए हम। देखा कितना बढ़िया जिंदगी काटत हई, मजा ही मजा बा। ई के आ भैया बनवारी? तू इनका जनता नाहीं, ये हमरे गांव के सबसे सुअर मनइया हैं। सुअर मनइया हैं? बनवारी भैया, तू अपने जैसा समझे हा का? अरे सुअर नहीं, सुपर, मतलब कि बहुत अच्छा आदमी है, चर्चित आदमी है, नामदार आदमी है, इज्जतदार आदमी है। सही में भैया? हाँ तब का, अरे जबान हिला दे तो नाली साफ हो जाए, और नहीं तो का। बहुत नीक मनई हैं, एकदम नीमन हैं। सही में? जिभिया से नाली साफ करत हिन? अरे नाही यार, हमार कहे के मतलब है, इनकर पहुँच दिल्ली आगरा तक बा। इन खाली जबान दे दें बस, मतलब कि आदेश करें, काम होइ जाए। ई कहे के मतलब है, तू का समझे? अरे तो यार बनवारी भैया, ऐसे कहा ना, हम तो कुछ और समझ ले रहे। सुन लो भैया, जेकर काम ना हो तो इनसे मिलो, बनत काम बिगड़ जाए। अरे यार, तारीफ करे में उल्टा होइ गए तनी। मतलब कि जवन काम अटका रहा है इनकर सालों पुराना, इनसे मिला, ऊ होइ जाए फटाक से। एक दिन हम चाय बनावत रहे, अरे आई गएन, अचानक से गैसौ खतम होइ गई। ये कहन बनवारी भैया बगल भा, हम का बगल कइ के गैस सिलेंडर से पाइप निकालेन और डाल देन वही नरिये में, चाय बन के तैयार होइ गई। ई तो गजबई होइ गए हो, ई कैसे भवा? अरे नाली में गैस होत है, तोहका नहीं पता बा का? नहीं पता बा भैया, बतावा। पता तो हमहू के नहीं रहन, इहे बताए तो हमका पता चला है। बस एक्कै कमी है इनके अंदर। ऊ का हो? ए फ्री के पावे तो डामर, पेट्रोल, जहर सब पी जाए। अरे तो बनवारी भैया, खाए पिए में आगे रहे चाही, खावा पिया साथ है, आगे शमशान है, और जिंदगी में हइये का बा? तब का, केहू जिए बरे खात है, केहू खाए बरे जियत है। ये ओ मेरवा में कहन, उही मेरवा में हमार मोटकी बा, खाए बरे जियत है। और एका देखबे करा सुट्टा है, चिलम जैसा, ये जिए बरे खात ही, मतलब कि खाइन बरे जियत ही। का कहे भैया, चिलम है? पूरे गांव में भैया, हमरे जैसा ईमानदार, बनवारी भैया जैसा सच्चा केहू न मिली। सही में? वैसे तो भैया बात परे पे बताई थी, आपन तारीफ हम अपने मुँहे कभो नहीं करीत। वैसे एक दिन गए हम बाजार, वहीं बजरिया में 10,000 रुपया मिल गए। बहुत भाग्यशाली, खुशनसीब भय बनवारी भैया। खुशनसीब वो ना, जेकर पैसा हेरान रहन वो भैन। बहुत देर तक इधर उधर हेरेन, बेचारू एकदम मखमुलहा होई के हमरे लगे खड़ा भैन। पूरी बात बताएन कि बैंकवा से निकाल के लई आए 10,000 भैया, हेराई गए, घरे जाओ तो मेहरारू मारी। इतने पे हमरे दया आई गई, हम 50 का नोट निकाले कड़के जेबे से और दे दिया उनका। हम कहे, "ले भैया, जा तनी चाय समोसा कइ ले, बरियार होई जाए तब घरे जाए।" अरे कहा थी कोटि कोटि नमन करेन, हमार बड़ा आशीर्वाद दिहन, भगवान के मनाएन, जात जात हमार पौवो छुएन। जैसे पहुँचे घरे, अब का भा बनवारी भैया, मजा आए, पैसा पाई गया तो? घंटा मजा आई गया। पहले पूरी बात सुना, खुशी बाद में मनाया। जनते ही सूम के धन चंडाल खात है, ले लिहे मोटकी। थोड़े देर बाद उ मनई घूमत घूमत आइ गया हमरे दुआरे। तोहरे ऊपर शक कइगा होई, पीछे लग गा रहन। नहीं यार, उ हमरे मोटकी के भाई रहन, 7 साल बाद सऊदिया से आए है। हम ओका पहचानते ना रहे, उ 7 साल बाद आए रहन। हम पूरी बात मोटकी के बताई दिहे रहे पहले। जब उ आए तो वह पूरा बात बताई दिहे। का बात बताई भैया, हमरे हथवा, गोड़वा, पिठिया सब जगह दे बेलना, दे चिमटा पड़ा। का बात बताई भैया, आपन बात कबहू मेहररुअन से ना बतावे चाही। बोनस में बाद में चार डंडा, चार बेलना और मिला अलग से। गलत किया बनवारी भैया। हमहू के बाद में एहसास भवा कि गलत करे, पूरा बात मेहररुअन के ना बतावे चाही, यही होत है। वैसे बनवारी भैया, उ पैसवा तोहका वहीं बजरिया में दे देक रहन, तोहार मान सम्मान बढ़ी जातई। अरे भैया, हमार नियत रही ओका बजरिया में पैसा दे के, ओकर फोन नंबर वंबर लिहे रहे, लेकिन हम सोचे ले घरे ले चली मोटकी के चेक करी, लेकिन का बताई मोटकी हमरे बात पे खरी नहीं उतरी। कहा मोटकी के अंदाज लेई तब ओका फोन करी, लेकिन छोड़ा जाए दे, जवन भवा अच्छाई के लिए भवा। तबे तो भैया बनवारी तुहू बहुत बड़ा सुअर है। ई का कहत है यार? अरे हमार कहे के मतलब तुहू बहुत बड़ा ईमानदार है, फेमस है। अरे ऐसे कहा ना यार, डरवाई देत है। अरे मर्दवा, तबे तो हम सोचत है कि बड़ा कांख के काहे बोलत हा। कांख के ना बोलिही, जौन देहिया देहिया तोड़ देहले है। ए भैया, कल है झिनकुआ से आइडेक्स के मंगाए है, रगड़े है, तब जाए के थोड़ा दर्द कम भवा है। अरे मर्दवा, पहले बताओ कि हम बम्बई से साँढ़े के तेल ले आई है। साँढ़े के तेल ई का होत है यार? साँढ़ के तेल कौन होत है? अरे यार, बम्बईया में बिचात है, मछली के तेल बा, उस दर्द में काम आवत है। ए यार, ऐसे बोला ना यार तू, संकटा, डरवावत रहत है। अरे भैया, साफ साफ बतावा करा, इनके अंदर डेर समाई गई बा भौजी के। जब से कचरे बे इनका बल भल लतियाए बा एकदम तबीयत से कि बनवारी भैया 2-4 महीना तक ओका याद रखी। झिनकू के बप्पा कहे रहे कि 10 मिनट में चाय बन जाए चाही, आ तो तू हियाँ बैठ के पंचायत करत है। आधा घंटा होई गवा। अरे भगवान, सबके सामने काहे डांटत है? तुहू लोग तो कहत है कि 5 मिनट में तैयार होके आवत है, दोपहर कई देत हो। तो हमारा चाय आधा घंटा नहीं, 1 घंटा में लेट होई। काहे बरे गुस्सात यहाँ? बहुत अच्छी लागत यहाँ गुस्सात हो तो। तुहू ना झिनकू के बप्पा, सबके सामने का बोले के बा? तुहू ना जात हई चाय बनावे, पकौड़ी छाने आई? जैसे समझा। अरे बनवारी भैया, कौन सा ब्रह्मास्त्र चलाया? ई बात तोहरे जैसे रंडुअन के समझ में ना आई। चाय पिए के होए बैठा, पकौड़ी बन के आवत बा। अरे बनवारी भैया, कब्बे से सोचत ही कि हमसे तू अलग है, समझिन नहीं पाए हम तोहका। तू है परदेस के भट्टगवार, आ गाँव के सबसे बड़ा लंठ। ई का होत है? अच्छा। अच्छा, तो हियाँ अच्छा के लंठ कहथिन। बहुत अच्छा। है जवन ब्रह्मास्त्र चलाए, देखे तू अपने मेहरारू के ऊपर ही ब्रह्मास्त्र जिन चलाया, नहीं तू ठहरा परदेसिया, एस कूट जाबा कुछ पूछा जिन। बनवारी भैया, हम चलत हई घरे। रुका, चाय पकौड़ी आवत बाटई, छान ले त चला। अरे सुखे भैया, उनका जाए, उनकर मेहरारू बा घरे, तू रड़ुआ है, तू दुआरे दुआरे खात है, रुका खाए के जाया। माने हम रड़ुआ नाही, कुंवारा हई। होई गया, होई गया, कुंवारा मनई 25 साल का होता है, 40 साल के रड़ुअन होत ही। उहई, उहई, रड़ुआ मनई यही त का भिखारी समझे हा? हम दुआरे दुआरे खाई बरे आई थी। अरे बात व्यवहार आई, चला आई त हाल चाल लेई बरे, और का? अब ना आउब बस। ए यार, तू तो बुरा मान गया, हंसी मजाक नहीं समझता। बैठा, बैठा।